अरे खेतिया किसनिया कै आइल बेरिया, चाला चाली डाराई धान कई बेरनिया ये भैया। चाला चाली डाराई धान कई बेरनिया ये भैया। हाँ, खेतिया किसनिया कै आइल बेरिया, चाला चाली डारई धान कई बेरनिया ये भैया। हाँ, तो भैया जात है यार धान के बेरन डारे हो। का बताई, गाँव भरे में सब मनई डार देहे बेरन भाई, खाली हमइन हमई जान पीछे रहि गए है। तो भाई काल गए यहाँ धान के बेरन वरन लाए है। अब की भैया धान के बियवा बहुत महंग बिकात बा। बतावत है भैया, 500 रुपया किलो, 500 रुपया किलो धान के बिया बिकात बा। और उहे धनवा भैया जब अपने खेते में होइ जाए और ओका बेचे जाए तो 15, 10 रुपया किलो ना बिकात। तो भैया किसानी क हाल बा। अब भैया बोआ बैठावा ना तो खाए को ना मिले। का करबा करा, हम गरीब मनइन के मरे के बा बस। चली देखी भाई, कल्हिया तो पनिया भरे रहे खेतवा में एकदम फुला फुल। चल के आज बेरनिया डार देई कौनो खान। एक त एतना गर्मी, एतना घाम, यही खेते में काम करत करत चेहरा के हवा उड़ गई बा। हाँ भैया, पहिले एकदम गोर गोर, उज्जर उज्जर देखात रहे, चमकत रहा चेहरा। अब एकदम बांदर होइ गा है यही घाम में मर मर के। अरे चेहरा के चमक हैरानी, किसानी में बड़ी परेशानी। चेहरा के चमक हैरानी, किसानी में बड़ी परेशानी, बड़ी परेशानी हो, बड़ी परेशानी। महंग होइगा खाद और पानी, किसानी में बड़ी परेशानी। या देखा, कुल पनिया झुराई गए एकदम। वही काल है संझक पानी पूरा फुला फुल मेड़े तक भरे रहे, लेकिन देखत हा, भिनौखा होत भरे में कुल पनिया का जनी कहाँ चला गा। एतना बिकट घाम होत बा, एतना चिर्री अस गर्मी होत बा। ए भैया, सींच पाए खेत बारी एह गर्मी में? भाई का करी, ससुर कुछ समझ ही न आवत बा। चल थई भैया, अब ऐसे डार दिया बेरनिया। हाँ भैया, एतना महंगे हाईब्रिडवा के धान के बिया खरीद के लाए है, ना डारब तब्बा तो यार घाटा ही बा। लावा बियवा डार दिया थई, अब संझा का फिर से सींच दिया खेतवा। अरे बनवारी बेटवा, ई बेरन डारत ह का हो? यह देखा, आइगा सार बुढ़वा पनौती लगावे। अरे बनवारी बेटवा, कवन वाली बियवा डारत ह हो अब की? सरजू 52 की हाईब्रिडवा? अरे बुढ़ऊ, चाहे हम सरजू 52 डारी, चाहे 53 डारी, चाहे डारी हाईब्रिडवा, तुमसे सारे कौन मतलब बा? अरे हमार खेत ह, हमार जौन मन कहे वही बिया डारब। अरे बनवारी बेटवा, काहे इतना गुस्सात ह राजू? हम तो बस पूछत हई। हाईब्रिडवा धान अब की बोअत हई सारे, सुन लिहा? अब जा भागा निकरा, खसका हियाँ से बुढ़ऊ। अरे बनवारी बेटवा, हाईब्रिडवा तो हमहू बैठवइया हई अब की। तो गा रहन उहे आज बजरिया में पता करे, तो बजरिया में तो सारे बहुत महंग बतावत हैं, बहुत महंग। 500 रुपया किलो सारे दियत हैं धान के बिया। अरे 500 रुपया किलो तो हमहू खरीद के लाए ही धनवा के बियावा। हाईब्रिडवा धान के बिया यही रेट चलत बा, 500, 600 ऐसे ऊपर ही बा। ए बनवारी बेटवा, थोरिक मदद कइ दिया हमरो। अब का भा बुढ़ऊ तुहैं, कवन मदद करी? हगासा वगासा हा का? चली हगाई लाई? अरे नाही बेटवा, हगासा ना है हो। हम कहत हई ना, यह धनवा के बियवा थोरिक हमहू के दइ देते यही मह से। यह हाईब्रिडवा जवन लाए है, यह दइ देते बेटवा आधा धनवा हमहू का, हमहू बेरनिया डार देइत अपने खेतवा मा। अरे बुढ़ऊ, हम यहाँ बाबा जी के लंगर लगाए हई। अरे उ 500 रुपया किलो धान के बिया खरीद के लाए है, आए हैं ये मंगनी मांगे, कहत है आधा हमें दे दिया। भाग जा सारे हियाँ, नाहीं बीसन लाठी मारब गिराई के। अरे दइ द्या बनवारी बेटवा, थोरिक धनवा के बियवा हमहू के दइ दिया। अरे भगवान तोहार भला करिहैं, गरीब आदमी के थोरिक मदद करबा तो। बुढ़ऊ तू गरीब है, हैं? तीन तीन चार चार पेंशन आवत है, ऊपर से खतौनी वाला पैसा आवत है। अब कहत हा सारे गरीब हई, आतम पैसा सारे भरे आ पूरा, हमसे ना निखार पावत हा धाने बिया लावत है। अरे नाही बेटवा, खाता वाता में पैसा नाई ना हमरे, सब खतम होइगा बेटवा। दइ दिया धनवा क बेरनिया बेटवा, थोरिक हमहू क दइ दिया। सारे बुढ़ऊ भागिन जाया, अब हमार खोपड़ी ना खराब किहा। एक तो घाम में वैसे खोपड़ी गरम बा, अब्बे ज्यादा दिमाग खराब करवउबा तो यहीं गिरा गिरा मारब, यही मटिए में अब्बे मारब तुमका चाहटवई में। लोटाए लोटाए सारे अब्बे यहीं तुमका लथियाए दियब। निकल लिया बुढ़ऊ की तो अपन भलमनसी चाहत हो, निकल लिया कल्ले हियाँ से। अरे जात हई बनवारी बेटा, जात हई, काहे गुस्सात है एतना? आही जहाँ जा भैया, ये सारे बहुचटवा आ जात है दिमाग चाटे। लावा हम अपन धनवा क बियवा छोड़ी पहिले, नाहीं तेहिम संझा होई जाए। अरे हिया देखा, दर्शन दिनवा क तो धनवा क बेरनिया बड़वार होई गे बहुत। सब मनई भैया के धान क बेरन डार देहे हैं, लेकिन भाई अबहीं तक हमरे खेते मा एक्कौ दाना नाय परा। काव करबै करी भैया, घरे मा एक्कौ रुपया पैसा हइये नाई ना, कैसे हम लाई धान क बिया खरीद के? आ धान क बिया सार 500 रुपया किलो बिकात बा, 500 रुपया किलो भैया बतावा। हाइब्रिडवा धान 500 से नीचे ना भाई मिलत है। अब गरीब आदमी भाई कैसे खरीद पाए इतना महंगा धान? अब भाई अगर देसिया ओसिया बोइ दिया तो ससुर धनवै ना हुअत। अरे सुखवा, हियाँ काव करत है बे? अरे छेदी काका, यह बेरनिया देखत रहन। देखत हा दर्शन दिनवा क बेरनिया केतनी बड़ी बड़ी होई गई बा। अबहीं तक छेदी काका हमरे खेत में धान क बिया नाय परा बा। अरे सुखवा, उहै हाल त हमरउ बा। अबहीं हमहू बियरन वरन नाय डार पाए हई। धनवा क बियवा एतना महंग बा, 500 रुपया किलो सारे बेचत हैं बजरिया मा। हाँ छेदी काका, अब एतना रुपया कहाँ बा अपने सबके लगे? लागत है अब की खेतवा परतीन छोड़े के परे। अरे नाही, परती वरती ना छोड़े के परे बे सुखवा। अरे फुराय हो छेदी काका, सही कहत हा। आ सरकार के कौनो स्कीम निकरी बा का धान क बिया मिले वाली? अरे सारे, सरकार के कौनो स्कीम ना आई, सब स्कीम हमरे दिमागे का। तोहरे दिमाग के स्कीम? ई कवन स्कीम निखारे आज छेदी काका? देख सारे सुखा, हमरे दिमाग मा एक ठी बहुत तगड़ा प्लान आए बा, जौने से अपने सबका धान क बढ़िया हाइब्रिडवा बियो मिल जाए और एक्को पैसा खर्चो ना होए। फुराय हो छेदी काका, अरे बताओ बताओ, कवन प्लान हो? देख सुखवा, अबहीं हम देख के आवत हई, बनवरिया सार अपने खेते में हाइब्रिडवा धान क बिया डारे बा। प्लान ई बा कि अपने सब चल चली, कल्ले कल्ले कहूँ से लुकाए के देखे रहा जाए, ताड़े रहा जाए। अब जैसे सार बनवरिया अपने खेते से हटे, तुरंतै चली के ओकर कुल धनवा क बियवा बीन लिया जाए, चुन लिया जाए चिरई के नाय। हाँ, कुल धनवा क बियवा बीन के लाइके अपने खेतवा में डाल लिया जाए। अरे वाह छेदी काका, तू तो गजब के प्लान बताया। जेतना बुढ़ात जात है, तोहार बुद्धिया ओतना तेज हुअत जाती बा। अरे बेटवा, 80 साल के एक्सपीरियंस बा हमें ई सब मा। हाँ तो चला छेदी काका, फिर घरा से तसला वसला ले आवा जाए, फिर चला जाए बनवरिया खेते के बारी। आज बनवरिया सार जेतना धान क बिया डारे होए अपने खेते में, कुल सारे खेते मा से बीन लावे के बा और लाई के अपने अपने खेते में डाल लिया जाए। हाँ, चल सुखवा, चल, चल, चली मिशन पे चली अब। हाँ, बीने रहो बे सुखवा, जल्दी जल्दी कुल धनवा बीने रहो। हाँ, हाँ, छेदी काका, बीनत हई, बीनत हई। अरे छेदी काका, देखत हा, धनवा केतना बड़ा बड़ा बा हो। हाइब्रिडवा धनवा बोए बा बनवरिया का? अरे सारे, हाइब्रिडवा ना, हाईब्रिडवा हुअत है। हाँ, बनवरिया सार कहत रहा कि हाईब्रिडवा अबकी बोअत है, 6444 कौनो। देखत है केतना बड़वार बड़वार धनवा बा, एकदम चमकदार। ओ छेदी काका, चला अबकी हाईब्रिडवा अपने खेते में बैठावा जाए, अपने सबके खेते में होए बड़ा बड़ा धान। हाँ, हाँ, बतकही ना करबे सुखवा, जल्दी जल्दी बीने रह धनवा, बीने रह, सारे चुन लिए के बा, कब धान छोड़े ना ना बनवरिया खेते में। चली भैया, एकदम खेतवा करिया और टहरी आई, जाई चिरई उरई हड़ाई आई भाई, ना जौन धान क बेरन डारे है वह कुल चुन लेइहैं। हाँ भैया, इतना महंगा धान क बिया लाए रहन, चिरई चिरंगा चुन लेइहैं, तब तो हमार भट्ठा बैठ जाए। चली भाई, अब रखावे तो परबे करे दो चार दिन। चला हो छेदी काका, एक एक तसला तो भरि गया अब। अरे सुखा, तनी और बीन ले सारे, चुरियाए ले, पूरा फुला फुल कइ ले। तौने 4-5 बीघा के बियरन होइ जाए आराम से। अरे छेदी काका, 4-5 बीघा के बियरन का होए? 3 बीघा खेत बा हमरे। अरे सारे बउचट, 3 बीघा खेत बा तो सारे जौन बढ़े बिरनिया वखा बाद में बेच सकाथे तैं। फुरै हो छेदी काका, बेरनिया बिकाई जाए बदिया मा? और का सारे, पिछली दइया देखे ना केतना मनई क बियरन कम परी गए रही, हेरत रहे टार्च लइके सब बियरन, तब्बा कहूँ मिलत ना रही बियरन। अच्छा छेदी काका, तो चला आओ थोरी का बीन लिया जाए। ए सारे, तो और हम का कहत हई? हाँ तो बीने रहा छेदी काका, जल्दी जल्दी बीने रहा। अरे देखा, ई कवन हुए सारे? ई तो सार बुढ़वा आया, सुखवा आया। अब ई का करत है हमरे खेतवा में ना सारे? ई देखा, इन्हन जवन हम बेरनिया डारे रहन धनवा के, उहे सारे धनवा के बियावा कुल सारे बीनत है इन्हन। ओ तोरी ऐसी का तैसी। अरे मोरी बनवरिया आइगा। अरे ऐसी के तैसी सारे, तोन्हन के इतनी हिम्मत, इतना बड़ा सारे चट्टा है तोन्हन रे। हम जवन धनवा के बियावा सारे भाई डार के गए ना परे खेतवा, ओका सारे तोन्हन बीन ले जाता है। अरे बनवारी भैया, हमार कौनो गलती ना, नहीं, छेदी काका हमें बलाए के लाइन ही। अरे बुढ़ऊ, मंगनी धान एक बिया ना दिहन तो सारे तू हमरे खेते मा से चोराए सारे बिया बीन ले जाता है। और ये ऐसी का तैसी बुढ़ऊ, रह जा सारे, आज तुहका मार मार सारे गोड़ हाथ सब तोड़ डराउब। अरे बनवारी बेटवा, हम अकेले ना, ई सुखवा हमरे साथे बा, यह प्लान बनाए रहा ई सब। हाँ तो सारे दुइनो जने कब रह जा, अब सारे ही गिरा गिरा बीसन लाठी मारब।